बड़ा समय होइ गा है, का बताई? बेकार है, हम इंजीनियर बन गए यार, एक तो बताओ लेबर है नहीं देखाते हैं। अब बताओ उनके सारे 2 घंटा से बताओ बच्चा दी थे। हाँ? यार, कहूँ से तो बैठा जा, रस्ता में कहूँ बैठा जा। का टिकटी लादे लिया आवत है यार। ये का हो भैया, का हो ले आए हो यार? किन घंटा से तुम्हारी इंतजार देखी थे। ओ का लाए हो, टिकटी लाए हो ये? टिकटी लाए हैं? हाँ। जाना था कि 9 बजी है और खाना खाए पी के में तब काम लगे में का? तुम सवेरे उठ के चला, तुम सुबह चले में का? टाइम से आवा जी, किनके टाइम से आवा जी भैया? ए भैया, हाँ। ज्यादा टोको ना, लग रहा कोई 3 घंटे खड़े हैं। मिस्त्री साहब, ये का कर दियो यार, ये? गाड़ी का लिया, अब अपने आप का बहुत बड़ा इंजीनियर बना था, कहा थे काट दो इनके है का? ये माल खोपड़ी। अरे चुप जा बस। जान भी नहीं भाई, चुप जाओ, अब यहाँ पे उजला कह दो तुमका, अब चुपचाप ठाड़ रहो अब। मिस्त्री साहब, डाल तो रहे नहीं पिछवाड़े में। काम करने कोई समय होता है? कितने बजे आए पहले बताओ। तुम कै बजे चले आए हो? हम ये 9 बजे से बैठे हैं, 3 घंटा से बच्चा दीत है। तो बच्चा दिया का, कौन बच्चा दिया? कौन तो कहते नहीं है। सब घर में है भैया। घर में है? हाँ। जाओ बच्चा रखाओ, हम लोग काम करें, काम करे तो ज्यादा बकवास ना करो। अरे टोको को ना यार। काम नहीं करवाना है? नहीं करेगा तू का काम तो जा यहाँ से। जा, चलो नहीं जाएगा, काम हम ना करो, चलो हटाओ। चलो, अब देखे तुम्हें से इंजीनियर बात कर रहे। हाँ, जाओ, जाओ, जाओ। बताओ, तन के बाद तो लेबर मिस्त्री भाग गए हैं। अब भाई, हमरे अधिकारी पूछे तो हम का जवाब दे, बताओ। अब जे उनका ढूंढे और सारा गुस्सा है, चले गए हैं। पता नहीं दोबारा आवत है कि नहीं आवत है। अरे, बहुत बढ़िया आइडिया। वो का है, उज्जल उज्जल पता कमावत है, लंबा लंबा। अच्छा, अब वो लुंज हवा, अरे उनका प्यार का लुंज करवाए देबे। हमारा नाम इंजीनियर है। अब हम चली तो उनका पता लगाबे और वो यहाँ कल से काम करिए। अब का बात, कहाँ घूमत टहरा तो तुम लोग यार? हम कहीं भी जाए तुमसे मतलब? अरे गुस्सा थूक दो यार, गुस्सा बहुत तुम लोग के गुस्सा बहुत आ जाता है यार। हाँ, तू टहरा तो यार भैया, चलो काम वाम करो यार। और तू आज पूरा व्यवस्था करवा दो, तनको तुका परेशानी ना हो यार। हम बताई? हाँ। हम लोग लेबर हन, और जब काम करिए तो दाम दे तो फ्री ना दे तो ठीक। और सुनो, ज्यादा चिल्लाए के काम ना, जौन काम कर मिली तौन कराई, या चिल्लाए हो ना, नहीं जो काम कराओ ना कराओ, ना कराओ, ना कराओ। अरे मिस्त्री साहब, तू एकदम तनिक से बात खाती है, एकदम बात बना धरे देते हो। ब्लेड उलेड है? ब्लेड? अरे ब्लेड के यहाँ ना, तनिक से अरे बात नाखून काटेंगे। हाँ, लेबर मिस्त्री, चलो काम करो यार। चलो, चलिए, चलो। और सब व्यवस्था करवा देने। काहे की व्यवस्था कराए? वो वाला। खंभा की? आराम से, आराम से भैया, आराम से। हे मिस्त्री साहब। हाँ, बोलो। अरे, कई एक का मसाला लगा यार, भैया बता दो हमसे। 8 1 के डाला है। 8 1 के डाले हो? हाँ। अरे बोले, तगड़ा मजबूत रही कि ना रही, ई पूछी थे। ना कि ना पे पिछवाड़ा रख के देख लो, टूट जाए तब बतायो। अब देखो, तू उल्टा काहे बोले लगा तू यार? अबे तो तू तो ऐसे बताओ मजबूत, मैं जब 8 1 के डाला तो काहे ना मजबूत रही है? तू ई सोचे सोच बताए नहीं सका, तो घुमाए फिरा के बताए लगा। नहीं, बैठो, हम लोग का काम करे दो कि जावा जाए, अब से दोबारा आइबो ना करा जी। अरे चलो भैया, बैठे तो गुस्सा हो रहा यार। आए, बताओ, सुना तुम्हारा बेहुआ लग गवा है? हाँ, बेहुआ तो लग गया है। कहाँ से करत हो? बस, कहाँ से करी थे? उखारन पुरवा से करी थे। पिछवाड़ा मजबूत है तुम्हरे? भैया, गाँव के नाम उखारन पुरवा है। अच्छा, अच्छा। चलो, जिंदगी का। ठीक है, रस्सी पकड़, नापा जाए सीधा एकदम हुए। ये किधर रहा? ईटा लेके आ, ईटा लेके आ। अरे मिस्त्री साहब, तुम लागत हो हम घाने हो का, ईटा इधर रखा लियो। कौन काम होत है यार, ये हमें कुछ समझ में ना आता, का करा जाता है। ठीक है। हाँ। इधर नीचे मसाला तो लगाओ। का हो? मसाला लगाओ के नीचे। तुमका ना पता कि हमरे बप्पा ऐसन जोड़ाते तो ऐसन तो जोड़बे में। ए यार, लागत है तोरे बप्पा ओंघाने, तू ओंघाने है। ओंघाने है? ई बता दे, काम कर रहा है कि ज्ञान बांटे आया जाता? ते काम करे, काम करने भगाई दे, बताई दिया बाहर ग्राउंड के। करी तो बताओ, करो। ईटा लेके आ जाऊंगा, ईटा लेके आ पहले। यार, ईटा लाए तो रहन। अरे मिस्त्री साहब, ईटा खतम होइगा हो। का हो? ईटा खतम होइगा। फरमा पकड़। जा पकड़ा। अरे हम RCC डलबे। पकड़े। अबे फोटो खींचे के पीछे। अच्छा, अच्छा, ऐसे पकड़ के। ये ऐसे जोड़, ऐसे रोक, ऐसे रख, ऐसे रख। रोक। हाँ, आज से तिका मिस्त्री बनइबे। ऐसे कह रहे हो? अबे नीचे होल का है, खोले बे, घुसे हत्ती अपने का? नहीं, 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 लगा, लगा। साहब, हाँ। इनका हाथ है जोड़ा तो कन्नी का करे हो? अरे यार, तुमका पता है कि पैसा वैसा ना रहा, गिरही दे के आए कन्नी, तब पी के आए हैं ना। अरे यार, बड़ा खतरनाक मिस्त्री है। अब तुमका हम बहुते मार देबे, तुमका हम लपड़ियाई देबे। अरे का है मिस्त्री? इका नीचे करो, ऐसे करो। अच्छा, हाँ। अच्छा, फिर तो। लोहा लगाओ इके ऊपर। लोहा? हम का जानी लोहा कहाँ? अबे लोहा, लोहा जो इतना बड़ा होता है यार। यार, लोहा में क्या है? बे, कमो है मोना करम। मारो हटा। आज हमरे मन ना लगा था काम में। यहाँ से पकड़िया नीचे लेटा जाए। इनका जो जाके तो भासरो। इधर रख दे सर। ऐसा है, चल के पहले ईंटा जो है थोड़ा पकड़ाई दो, ईंटा जल्दी जल्दी चढ़ाई दे ऊपर, ठीक है? तुमको हम 100 रुपये एक्स्ट्रा दिलाई दो। अरे, ये चढ़ा दो बस। अरे, कौन मनई रखे न बताओ, इतना टैलेंट कहाँ छुपा रहा है? आदमी है, बहुत कर्रा कर्रा कैच करी थी, तो कुछ ना। अरे, बकचोदी न करो, ईंटवा रखो ऊपर जल्दी जल्दी, इंजीनियर साहब। हाँ। अरे, लंदन से मंगवाए, लेबर लेके आए थे। यहाँ हमारे पास ही में लेबर है कि अपने गांड से दाबत ईंटा पकड़त है। अरे। तुम दाब पइहे? अरे, हम नहीं, हम बाबू इंजीनियर हैं, हम ये सब कहाँ हाँ, तो तुम चलो, अब देखा करो, खाली का हम लोग का कमाल देखो, अभी देखो। अरे हुआ, ये सब इतना टैलेंट कहाँ भैया तू छुपाए रहा? मिस्त्री साहब, अरे वैसे हम 1000 रुपया ली थे बिना टैलेंट के, तुम क्या जाना तो? फिर आदमी दिन भर काम करे, 1000 ना पहुँचाए पिए, और हम 1 घंटा में 2000 ईंटा पहुँचावे वाले हम हन। अरे तुम तो बड़े यार ड्राइवर। ठीक है, काम करो, हम जाइए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? ठीक है, ओके होएगा। चलो, चलिए। ओए बा, जो भैया, ओकर कारण सलाहवल, वो छोड़ाई दी, दया गिरही, पैसा ले ली से। चलो, मेरे साथ से पैसा लो, चलो।